अरे यार, गटइया काट डारब तुहार अब्बे। हमहू अब्बे काट डारब। का हो? सारा दिन काम न करे कहा, एक महीना पता ना का होइगा सारे का है, एक पैसा काम ना करत बा। देखान ना बा का बरबराता, बार झारत है, दिमाग ना खराब करा। का भवा बताओ? ओकरे बाद ऐंठता है। नहीं भवा का? का कुछ होइ जात भाई, तू उठा खटिया बरसे का? तोरे मलकिन भाग गई का? ये रे चलक बा। एक महीना से काम न करे कहा, बियाह करे वाला हुआ त बताओ, बियाह करवा दी तोहार। और शहादत वारी महाराज के कटत है, ठीक है, 20 अप्रैल के लाग रहा है। अच्छा, अच्छा, लगावे गवा और दिन भर यही पहुड़ा कह दिया, चार टाइम खाए कह दिया, कुछ करे के ना कहा। अब तू ना खाता का? बियाह हुआ करे हुए, जैसे तोहरे शंका हुआ या कौनो चीज दिमाग में हुआ कि कौनो लड़की वड़की से बात करत हुआ तो वही बियाह करा दी तोहार। नहीं, हम ये सब ना करी बात। तो तू एक महीना से का भा है? हमार एक महीना जोन बात है, पेट में दर्द होती है। पेट में दर्द होत बा, वह फोनवा कह के एकदम भर दिया दिया है तू है। फोनवा कह के भर दिया दिया, बहुत ज्यादा हुआ फोन। रात में हम तो है 2 बजे के रोज देखेन, मुनुन मुनुन लगाए रहा तो हम जान गए कि पुल्लू बात करता है। काहे तू बतियाते ना है, तोरे मलकिन से हमें लागत है बतावे के पड़ी। ठीक है। ठीक है, गोबर वोबर उठाया कि ना है भाई? काहे गोबर तू ना उठा सकते का? हम कहत है कि नहाए धोए जौन बाटे, फ्रेश होइ गए और तू हमसे गोबर उठावे कहत है का? काहे ससुरारी जाता है का? ससुरारी जाई या ना जाई, ठाट बाट से बैठा है तो हम काम न करब, जाए तू काम करा। एक जने हमरे बाबा रहे हैं, हमारा जीव का काल छोड़ के चला गया है, लहास पूरा जाना इनका ससुर का है, न काम करे कहा न कुछ। हाँ, उन्हीं दादा के बदौलत जी खाए लिया। हमार बस चले तो एक बिस्सा न दिया यार। और हमार बस चले तो तुम्हें बहुत जल्दी घर से पहले अलग करब, ओकरे बाद में खेद दियब। हमारा नाव पर पट्टी है पूरी, ठीक है? तुम्हें फिर गड़ासे ला काटब। गड़ासे आ ना कटबा तू। हाँ। हम तुम्हें सीधा उठवा लियब। सीधा उठवा लियब, देखाती नहीं है। ठीक है? ठीक है। शहदवा काटे चलबा कि ना अब? हाँ, चला शहदा काट ले। अच्छा, जा बाहर है ना, पानी लेके आओ तो चली काटे। काहे ढोकासा है का? प्यास लाग गया है। काहे तोहार गोड़ काबिल ना है का है? गोड़वा काबिल है, जाए मन ना कहत भाई ना। पहले चला तबारी खिया, शहदा काट के लेके आई, ठीक है, ओकरे बाद कोयर वोयर फिर काटा जाए, फिर भैंस वैंस का पानी वानी पियाई थी, आई थी। भैंस वैंस जौन बा, एक बेच बात दिया, हम काम वाम ना कर पाउब घर के। काहे तोहरे बदला रखे है का? नहीं, मैं बदौलत ना रखे है, तो का करे कहते हैं कि चला जौन बा शहदा काटे जाए का है। ससुर चार टाइम खा कह दिया, ऐंठ के बात करता है। तो भैया, भैया इनका कह के मारे थी एकदम इनका गच्च कह दी थी। तो देखा था बिहान 2 लाख रुपया कर्जा कह देन, तोरे 1 रुपया मांगे लागत तो निखरत ना है। चला ठीक है, शहदा काट के आई। ठीक है? काट के आओ। चला ठीक है। चला कटवाए लावत चला है। उठा। चला। अच्छा लेकिन तनिका बरवा हमहू सजियाए ली। हाँ, हाँ, नहीं धुआं कैसे जौन बा सब ढकिया की आवा है। हाँ, कि बहुत नीक लागत है। हाँ, लेकिन लागत है तू सुंधियारे खान। काहे सुंधियारे कम है का तू? हाँ, हम तो सुंधियारे कम चला ठीक है, चला चली। चला हथियावा वहीं ले लीजिए उनके। हाँ, ठीक है। जैसे जैसे कहा हम वैसे वैसे करा तू। ठीक बा यार, जौन बा हम पीटा उटम ना ले। ठीक है, हम काटत है तो लैया लैया धरे जा, ठीक है? ई तोहार यार पैंट आए कि लोअर आए, हम एका भाई जौन बा एमन कंफ्यूज हो जाते हैं। काहे अपने दादा वाला पहने है का तू? और हमें लागत बा तू आज अपने बाबू वाला वह पैजामा पहन के चलावा है। चला ठीक है, बात कम करा, ठीक है? यहाँ काम करा, हमार शकल ना देखा आवा। हाँ तो ले जाए पीटा ना। ले जा तू पीटा। आज हम ना पीटब। काहे ना पिटबा? अब ज्यादा करबा तू, इनका पीट पाट के चल दिया, बात तू पीटा। काहे तू घरे ना खाते का? नहीं, हम घरे ना खाई थे, हम खेते में खाई थी। खेते में काव खाती है? खाना खाई थी और काव खाई थी? खेते में कौन खाना मिलत है? सुबेरे चार दाएं अपना खाए घूर के और बहिरियान है, वो कहता है कि हमें जाए तू चार टाइम खाए के एकदम भैंसा बना है। ओकरे बाद काम न करे का कोदौड़ी का। जल्दी जल्दी काटे रहा, संझा होती है, ठीक है? अच्छा, अच्छा। काम न करे कहा ससुर, दिन भर पहुड़ के सुआवत है। तुहे देखत ही लड़िया ढकियल डावत है। घर संभारे है हम, ठीक है? घर काम न करे चाह कहा। घरा संभारे है, घरा गिरियात है का? घरा गिरा जात बा, घरा संभारे ना है। अब काम न करे कहा, एका लइया के धई के आओ, पीट के आओ गम महीनी। तोहार कहा तो आज बिल्कुल न करब। ना करबा तो हार कटइये काट डारब अब्बे। तो आज हमहू काट डारब। एका लइया के पीट के, अब वो यहाँ बांध के घरे पहुँचाओ, हम आवत है, ठीक है? हम सुबेरे जौन बा, तू आटा पीट के लइ गवा रहन, ठीक बा? अब तू लइ आए यही टाइम। सगरो गोबर हम फेंके है, ठीक है? तो हमहू पानी पियाए के आवा ही। काहे एहसान लाद दिया का हमरे ऊपर? नहीं तो तू गोबरा भाई जौन बा एहसान लाद दे, हाँ? एहसान ना लादे है तो का करत है? हाँ तो काटा, हम काटा तई तू लइ जा। कहा था तू, हाँ लइके जा, जौन ना पतवन होइ जाए फिर। हाँ तो आज सुन, जौन ना है तवन हमहू कह दिया भाई, अब भाई। या गदा का है, सुनात ना, ना कहा तू है। सुनात बा, लेकिन हम करब ना। लइया खुआ बीटा का बागा में, ठीक है? ले जाए पीटी, तू यहाँ आलू छीले आवा है का? आलू बटोरे आवा है, छीले ना आवा है, ठीक है? हाँ तो बटोर लिया, आज तो खाना ना पउबा, आज वही चूरक चोखा खाया। एका गम महीने लइ चला पीटा हुआ, भैंस जौन बा, कोई रखा है ना। सबेरवा जौन सादवा पीट के धइके और ओकर तू खाए डाया का? है कौनो शंका है का? शंका है ये बात, तबे तो कहत ही, तोहार पता ना, ना तू ले जाके पड़ोसिन खियाँ दे आवत है। दिन भर घर के टहल ना करे, कहा ससुर का है। वो तो हम जानते हैं। दिन भर को अंडा मारी है। चला हम आधा हम ले चलते ही, आधा तू ले चला पीटा। तू लइ चला पीटा, हम यहाँ काटत है, ठीक है? काटब में नहन ना है बा, हम ना काटब। काहे? अरे हम काटब, तू पीटा लइ चल के, नहीं चला आधा आधा पीटा जाए और दुई आटा जौन पीटा बा होइ जाए, तीन आटा। तो आधा आधा करे के बाद आधा आधा काटा फिर, ठीक है? हमार आधा होइ गया बा, हम अपन बटोरते ही। ज्यादा माथा हमार न खा। माथा न खा। नहीं जो ना तो अब्बा होइए। ये दिन भर झूठे बोले कहा बस इनका। झूठ बोलत ना है हम। दिन भर घमंडा मारत है, और खटिया के पार्टी तूरत है। उ तो जानत ही तू तख्ता टूट डाया सार के। का देखा घर है का तू? नहीं देखे नहीं गवा रहन, ओका जौन बा तोहर दादा परदादा बनाए गवा रहे अब ना। देख लिया, अब औकात में रहा, ठीक है। अब हमहू बतावत है कि तो ले चला पिटवाओ साथ। नहीं, ये गटैया काट डारब तुम्हार अब्बे। हमहू अब्बे काट डारब। काहे तोहार इतनी बड़ी क्षमता है का? हाँ, हमार क्षमता है, तुम्हें खड़े खड़े लील लिया अब्बे। तो हमहू दे दिया भाई, ठीक है। हम अब्बे वही में लाग जौन भाई मार दिया हंसिया वाला, अब फाड़ फूट गया बा, कौनो काम कराबा ना। हम तोहार गटैया काट लिया तो जीवन में रहबे नहीं करबा धरती है तू। हाँ, तो चला आधा ले चला, हम ना जाब। हमार पियत पिरात है अब, अब हम काट वाट ना पाउब, अब हम चलते ही पहुड़े। मन कहा, कहे तो सहादा काट के, पीट के ले जाया। अब दिन भर ससुर के काम करे के ना कहा। आय। दिन भर घुमंडा मारी है, और खेती में काम करे, एक पैसा के सहूर ना है ना ससुर के। हमें लागत तू आज दवाइया खाए में आया हुआ का यार, इतना बरबराए डावत है। दिन भर बहाना मारत है, काम करत करत हमारे ही दुबराई जात है हम। का कही दादा मरी गया, एका इतना बचपना में बर्रो खवाए द्या। ई सार चुप्पे ना हुआ, बार बार, बार बार लगाए रहत पगलावन खान। एक जने हमार रहे बाबा, वही हमरे मुंह कह के चला गए, अपना अयोध्या चला गए वही। तो अयोध्या चला गए, जा उठाए लाओ ना हुआ से। कमवा करबी गिरात है। आज ना करब भैया, आज कह दिया है, आज नहीं तो बस संजवक पुड़िया खा जाए के बाद तो एक पूड़ी खाबे। काहे 10 पूड़ी खावे रहेगा? 40-50 पूड़ी जौली खाई नहीं तौली जो ना पेटे में कुछ जनाबे ना करत। का बताए, एकदम तो हमारी माथा खाई ले बा। हाँ। अब पूड़ी ससुर का खाई है। अच्छा, सादवा लइके चला जौन बाय। अब करे के तो परबे करे ससुर हमें। भैया गए का? हुए हमार तो ठिकाई गए। हम तो बहाना बनाए रहन कि जानो भैया हमार सादवा पीट दिए और रही समझान जाए 40-50 पूड़ी खाई। आज एक तो मटर पनीर के सब्जियो बाटे। गए, अब चलते ही जब कहिए कि पीटा उटा, तो आराम से पेड़ पकड़ के फिर पहुड़िया। अरे, अकिया के मिला, हमरे घर में पागल पैदा होइगा है, ना काम करे का, ना कुछ। अब एका लई चली हम पीटी। चली पीट ली भाई, बहुत संझा हुआ जा, भैंस ब्या भूखा। ना काम करे का है, ना कुछ ससुर का है, बहाना मारा थे बस। अब खाए खुए तो हंडब चाही उनका खाए का। ससुर का है। न काम के, न काज के, दुनिया समाज के। उल्लू हो। का भाई? अरे भैया, कम से कम पिसाए, वो एका बंधवाइन लिया भैया, कम से कम इतनी मेहनत हम कई डारन। का बताई, कैसे ससुर। अरे तू कैसे जोइनवा लगाए रहा? जोइनवा लगाए रहन भैया, वैसे कौनो खान, लेकिन ठीक है, बंधवा लिया तनिका। यक्को काम जौन है, तू मन लगाए के नहीं करत है। चलो ठीक है। जुइनवा ई टूट गए, ओका वस बांधा। ना। कम से कम यह तो न कराए दिया भैया, बाकी तू कौनो काम के मनई ना है ना। चला सड़वन खान है, बलैया बहा दिया बा। अरे राम हो। ई का भा हो? अरे भैया, बहुत वजन है भाई। हमें तो मजा आई है, लेकिन यार, भले पाया। तुहे मजा आवत है ससुर। खूब बोलत रहा। यहाँ घर का को काम न करे कहा तुहे। गोड़वा हथवा बचा कि गवा? अच्छा ठीक है, उठत है भैया। पूछत है गोड़वा हथवा गवा कि है? का है तोहार मतलब है, चला जाएगा? चला जा, दो चार दिन बैठा खावे पड़े और का, लेकिन इतना बड़बड़ाते तो ना। काहे घर का टहलिया तू करते का? टहलिया तो हिंद कराई। अच्छा उठाओ भैया। बहुत वजन है भैया। चला हम टियला तही भैया। अरे भैया, तनी पिछवा देखे रहे भाई, बहुत वजन है हो। पिछवा टेली? टेलबा तो हम मरिन जाबे। मरिया कितना जल्दी जौन भाई पूरा प्रॉपर्टी हमें मिले, जमीन जायदाद, हम तो सोचते ही मरिया। हम तो एक्को कौड़ी न दियब। अरे तोरे मरे के बदिये में के रहबे करे, हम तो बचे। यह सही कहत है भैया, बहुत वजन है भाई, उतरवा दिया भाई। अरे राम हो। अरे दादा, सारे मार डारी, मौका मिला भाई, लागत है आज मर जाए। हाँ, मर गया अभी। अच्छा, नाही उठा मार भैया। अबहीं यार बहुत काम बाटे यार, अबहीं ना गिरा यार, अबहीं गोरुन के गोबरवा निखारे के बा, चला। काहे गोबरा तूने का पौबा का? अरे यार, हाथे में मेहंदी लगाई, देखा नाई ना खोई जाए। काहे बियाह होयल है का? बियाहवा तोरे सड़ुआइनिया से करन नाई ना। सड़ुआइनिया हमार नीक है। और का, बहुत नीक है। कारी करिया करिया बा देखेन है, ओकर मुकाबला है ना ससुर का। हम देखा जैसे छक्का के बा है। काम न करे कहा को वैसा करे। तोरा तो जैसे पक्का आम भवा बा, सोधियारा या दाढ़ी रखाए लागत है। कतना जने से यही दाढ़ी के दाँ लड़ी गए हम। कौनो साँड़े से लड़ गए रहा का? साँड़े ना, अखाड़ा में है। अखाड़ा में है? और का, तू का जाने? हम जाने नहीं यार, कौनो साँड़े वाड़े लड़ा हुआ बा, बैल आदमी। काहे तू बैल से कम है का? हम बैल से कम ना है, हम बहुत बढ़िया है। भैया। हाँ भौजी। उठुआवा भैया। वो तो जानते ही बहुत बड़ा नकलबाज है। उधर से उठुआ, उधर से। अच्छा भैया। जा, जा, जा। हमरे ऊपर उठुआया भाई। अब भाई हम तुम्हारे दूर लइके चलबे। चला, तोरे मलकिन से जौन है बताए दी। अच्छा। कि इनका कुछ खवाए पिया जा करा, ये कमजोर होइ जाता है। काहे सिर्फ हड्डी हड्डी देखता का? चुचुक के मुनक्का होइ जाता है। मुनक्का ना भा है। तो गरीब हवा का? इन्हें तुम्हारे भैया के सब शहादा तैयार हो रहा, हम कहन जाए काट लाई। हाँ। भैया। हाँ। वजन है? वजन नाहीं बा हो, बहुत हलुका है। तबे तोहार दहिया देखत है, बटुअरा लइके चला जाता है एकदम। अरे दहिया बटुरी है, लेकिन अंदरवा वहाँ के करेजवा भाई ना बटुरा है।